निदिया न आवे सखी चैत के कटनिया मा, चैत के कटनिया मा। निदिया न आवे सखी चैत के कटनिया में। हर चैत के कटनिया में, महुआ के बिननिया में, निदिया न आवे सखी चैत के कटनिया में, गेहूँ के दवनिया में, सरसों के कटनिया में, निदिया न आवे सखी, निदिया न आवे। अरे अपनऊ काटी और सखियों कै कटाई हम, अपनऊ काटी और सखी के कटाई हम। दिनवा तो बीतई सखी खेत खरिहानिया मा, चैत के कटनिया मा, चैत के कटनिया मा। निदिया न आवे सखी चैत के कटनिया मा, हो चैत के कटनिया मा। अरे जा हमार भैया बहिनी लोग, का बताई, पड़ोसवा ही होलिया महिया दुइ ठू लड़िके आए बाटे नंदी कहिया। अब वो मियाँ चिल्लिम चिल्ला मचाए है कुल के का बताई। देखत बाटे केतना तेज तेज आवाजिया आवत है, कुल रोही के रोहट घल्लम गोहार कुल मचाए रहत है। अरे भैया बहिनी, कहे के नाहीं चाही ना। अरे कल्हिया कुल बड़ी झगड़ा भा है। उ बिटियावा न जाए के कहत ही, और दमदा जौन बाट उनके बूढ़ा कहिया, उ दमदा मार चिल्लाहट करे रहा। आवाजो गुहार लगाए है, झगड़ा लड़ाई करत है, मार पिटैया करत है, जबरदस्ती हींच के लइ जावा चाहत है। अब बिटियावा कहती हम नाहीं जाब, जानो ओकरे परिवार में भाई ढेर परिवार है, तो खाना पानी तनी ढेर बनावे के परत है, तब इनके करियज पिरात है। खाना पानी तो है मत बनाए नाहीं है, होल दुलम्मा मारे हैं, चौराहा घूमे हैं, गिनी नगर बाजार घूमे हैं, गौरा चौकी मार्केट घूमे हैं, काम करत ही रही। तो अब ससुरारी में मन लागे? अरे ससुरारी में काम करे के परत है, चौका बर्तन खाना पानी सबका खवाओ पियाओ, सबका ध्यान रखो, कपड़ा लत्ता धो, एको घड़ी बैठक नसीब होत है। ये हमरा ही रहा ना, हमरे देवर अब तो रहे लागे बाहर, अपन मेहरारू लड़िका लइके। चार पाँच ठू नंद रही, सास ससुर रहे, अजिया सास ससुर रहिन, हमार परिवार रहे, हमार बेटवा रहा, हम रहन। विश्वास नाई परी, कम से कम 15 मनई रहन हुई। जाने एक एक बोरा गेहूं पिसाई, हफ्ता भर नाई चले, चुनि लिए सब। जाने दो दो बोरा गेहूं, चाउर पछुअरी, कही थे 10 दिन नाई चले कि 10 दिन चली जाए। इतना बड़ा खखरा रहा वह भरि के भात बनाई, इतना बड़ा बटुला रहा वह भरि के दाल बनाई, एक कराहा सब्जी बनाई, और बड़ा के खांचा ऐसा ढकिया रहा वह भरि के रोटी बनावत रहन। जानो, बनावत बनावत हमार हालत खराब रहे, लेकिन फिर भी बनावे के पड़े। वहरेन सुबहिया माँ सैंत के बनाई खवाई, और फिर जैसे अपना खाई ओकरे बाद तुरंते लाग जाई फिर चौका बर्तन महिया। ओकरे बाद फिर साँझे चूल्हा जलाई दी 3-4 बजे, फिर 8-9 बजे तक खाना बनाए हुई, सबका खवावत पियावत, माजत धोवत, चौका लगावत, बजि जात है रतिया के 11-12, तब 12 बजे जाए के सोई। अरे मोरी मैया, काव कहे, नहाई लिया तो ठंडी लागत है, ना नहा तो गर्मी लागत है। हैं? आओ बुआ, आओ, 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 निकर आओ, बैठो। अरे बुआ, वो सरवा में कुर्सिया बैठ जा बुआ, कुर्सिया बैठ जा, कुर्सिया खाली बाटे। आए रहाई दियो दुलहिन, यही बैठ जाए दियो, एम्हा लागत है कपड़ा उपड़ा धरा है, तनी गुलगुल बाटे। हाँ, नहीं के कुर्सिया कुर्सवा तू तो जस बतुआती है। अच्छा जीव बियान तो हम कहन लाओ, चली जाई देखी बड़की दुलहिन हुआ तो दुई झोंक बतुआई लेई। हाँ बुआ, घर ही बाटी है, साइड जाब कहाँ, बहिन जान लियो कटनी उटनी नाई चालू भा है। सरसों काटे के रहा, काट वाट भयन है, गन्ना वन्ना रहा तो गन्ना वन्ना आपन निपटाई दिहन, खतम होइ गए। वह बवारी के एक टाली बचा हुई, उहो अब आई जाए, जहिए पर्ची आई जाए तहिए ओका निपटवाई दिया भाई। हाँ, ओकरे बाद यह महुआ चोई, महुआ बीने के बाटे, गेहूँ दवाई के अंदर धई दी, बस काम हमार वक्के हमार, बुआ भूसा उसा कुल धई दिया वही लागे। और बताओ बुआ, आपन बताओ कैसे चल दिहु? अरे दुलहिन चल दिहन एकरे मारा ना, हमरे ससुररिया का हुआ एक जनी, ऐसे चर्चा भवा एक दिना तो हम बताई दिहन मन ना, प्रसादे भैया के बारे में हियाँ, तब से वो मार के जीव का कच्छई किए बाटी। जाओ चली जाओ, जाओ चली जाओ, देख आओ तोहरे नैहरे कुएं, बियाहवा कराई दियो, हमरे बिटिया के बियाहवा कराई दियो। मार फोने फोन मारी हमार जीव कचवाई दिही दुलहिन। अरे बुआ, हमहू सोचत रहन कि बियाहवा जो हमरे प्रसादे के होई जाती, कहूँ पटरियाई जात ढंग से, तो हमहू ई चूल्हा चौका से छुट्टी पाइत। हाँ, जवन चाउर दाल पछुअरित बाटे, अबहीं तक हमार चूल्हा फूकत जिंदगी बीतत है बुआ। हाँ, हाँ, सही बात है दुलहिन, लम्बा परिवार है, तो कचाई जात हुआ। कबो खाना पानी बनावत चनावत? नाही बुआ, अब केउ नाही रहि गा, बच्ची लोग अपने अपने घरे चली गई, सबका बियाह होइ गए। और छोटे जने रहे तो छोटे जने चला गए बम्बई, आपन मेहरारू लड़िका लइके वहाँ शिफ्ट होइ गए। अब खाली अजिया सास एक्सपायर होइ गए रही, जनते हो, खाली बूढ़ा हईन, बुढ़ऊ बाटे, और हम बाटे, और ये बाटे, और ये हमरे प्रसादे है, प्रसादे हमरे लखनऊ पढ़त रहे, पढ़ वढ़ के फाइनल किहिन बाटे, अब दिल्ली जइहैं नौकरी करे। ठीक, तो अब वह आए हैं चार छह दिन के लिए, बस अब तीन चार मनई है बुआ, ज्यादा मनई नाई रहि गए, लेकिन तबहू बुआ अब अवस्था दूसर हमारे आइ गए, कचाई जाइत है चूल्ही चूल्हा फूकत फाके महिया। हैं। अरे दुलहिन, तब काहे नाई एक आध जनी के रोक लियो, यहीं रहैं, आपन करैं खाएं। अरे नाही बुआ, नाही ठीक है केहू का रोकब। वैसे भी एक्कौ जनी रुकि जइहैं तब बुआ एक्कौ बार बनाए के हमें देहैं दादा। उ सुख का अपना पानी नाही लेहैं, हमहीं के करे परियो नचायो रही हैं। चाय बनाए लाओ, अचार ले आओ, खटाई ले आओ, सिरका ले आओ, हे सब्जी बनाए ढारो, पकौड़ी बनाए ढारो, दुपहरी में तीन टाइम चाय बनाई दियो। बहुत कच्चा करे रहत ही। हाँ, बुआ आई जात ही तो मार नचाए, चार ठे लड़के ले आवत ही। कहूँ चिल्ल पों, यहाँ हग्गिन, वह मूतिन, वह घूमत है, वह लोटत है, वह खोदत है, दोरा ओरा कुल खोद ढारत है। हाँ, जीजी तब नाई ठिकात बाटे बुआ, जरा जाए हम भुलाई जाइत है, जीजी कह दीत है। हमेशा बगलिया के पटीदरिया में कर जेठान हुआ तो जीजी जीजी कहित है, तो हमरे मुँह से वह निकल जात है। कहो दुलहिन, तो हमरहू भौजी लोग ऐसे सोचत होइहैं, हम आई के यहाँ खूंटा जमाई लीत है। अरे नाही बुआ, तुम्हें केउ नाही सोचत बाटे। बहिन चाची एक दिन आए रही, वह होलिया न चरान रहा जब, तो एक कठरा आलू भर के लेके आ रही दिए कि दुलहिनिया हले हमार चिप्स काट दे। तब बतुआत रही कि जो हमरे ननद आए जाती तो बहुत नीक रहा, हमार दुख कटि जात, हमार घर खुशहाल होइ जात। हमेशा हंसा बोला करत ही, मजाक कीन करत बाटी। ठीक है, अरे बुआ तुम्हें गौवा भर अगुआरत है कि कब अइहैं बुआ, कब अइहैं छोटकी बुआ, कब अइहैं छोटकी बुआ। हाँ दुलहिन, यही मारा जब हम आई थई तो हमें जौन करे धरे के रहत तौन हम कराए धराए दी थे, कई लेत बाटे। अगर एक ना लागे कि हे नंदी आई के बैठ के खाती है, केहू मूड़े बोझ बने जाई, भार बने जाई, हमार जितना होए सफल था उतना हम कई ढारी थे। लेकिन दुलहिन हम बताओ बतिया, बहुत फोनवा करत बाटी हमरे वहीं कहुआई पटीदरिया में कर। अब देखत ही घर दुआर बना चना है, लड़का कमासुत बाटे, पढ़त लिखत है, कमातो है, फिर भइयो के देखत ही, तुहू के देखत रही। जब गए रहू भागवतिया महिया हमरे हियाँ, तब आए वे देखी ना, तब आए वे लपकी रही कि लाओ अपना हम पूछी, लेकिन तब पूछे की मतिया नाई परा कि तुमसे बतुआई लिए। तब बाद में हम मैं कहा कि लड़कवा हमें बहुत सुंदर लागत है, बहुत सुंदर लागत है, अब यह हमरे बिटिया करवाई दियो। तो हम कहें चलो ठीक है। अरे बुआ, उ तो बतिया सही है, जान लियो बिल्कुल हमरे ही पर गए है हमरे परसादे। हाँ, तो बहुत सुन्नर, जैसे हम है सुन्नर तैसे वोनहू है सुन्नर। जई देखत है बुआ तेई मोहाई जात है। हाँ, बियाह इतना आवत है बुआ, इतना बियाह आवत है कि यही लगनिया में तो राम दे बताई था हमी 4-5 लाख कहिया चाय पकौड़ी बनाए बनाए खवाए ढारी थे। हाँ बुआ, ठीक है, लेकिन अब नाई सलकट कहूँ बैठत है, का करी, बिटिया नीक मिलत है तो दहिया नाई मिलत है, और दहिया नीक मिलत है बुआ तो बिटिया नाई नीक मिलत है, का करी, समझ में नाई आवत है। तो हमहू कहें चलो हमें कौनो अतना अतकई नाई है। हाँ, जब हमें दुइनौ मिली और ढंग से मिली तबई हम बियाह करब। देखा तो भैया बहिनी बाबू लोग केतना ये फेंकती बाटी, कहा थी 4-5 लाख रुपया चाय पानी में पियाई देन बर देखेन कहिया। बियाह करे के तो हाँ हूँ, हमहू करा करी थे, का बताई। का भा बुआ, कुछ सोच में पड़ी गई? का बताई, इतना देर से बैठी है लेकिन फिर बतासा तक नाई आए पानी के लिए कि हाँ हलो बुआ पी लियो, और 4-5 लाख ये बरदखा के चाय पानी में खर्चा कर दी। अब बियाह जब ना करे खुआत ना तब वही लागे तहार बताई था। त दुलहिन जान लियो ना कि तुहां बिटिया ठीक ठाक मिलती है और दानो दहेज मिली बढ़िया। जानियो काहे से बिटिया अब बची है अकेल, अब ओकरे नाव कम से कम 10 लाख रुपया जमा है। यानी ओकर अजवा वही है, ओकर बाप है, चाचा हईन, भाई हईन, ओकर भौजाई महटराइन है। तो भाई सब मिलाए जुलाए के बढ़िया दहेज तुम्हें दिए हैं। तब बुआ तब बातचीत चलाओ। अरे भैया लोग, लागत है मोटहन मुर्गा मिल गए का? बिटिया के नाव 10-5 लाख रुपया जमा है, बताओ ले हाल। अब की हम हाथे से न जाए दिए, वैसे केउ हमरे लड़का के नहीं पूछत है। देखो बुआ, अब तू आइ गयू बाटे तो तुहे नाही तो नाही कह सकित है, बाकी बुआ अपने हिसाब से अपन देख लिहो। ई ना हुए कि समाज के लोग देखे तो ई कहे, "हे, ई समनवा नाई मिला, हो, उ समनवा नाई मिला।" हम सोचत रहन भाई, जैसे हम लड़कवा के अपने खर्चा कइके पढ़ायन लिखायन, नौकरी चाकरी मिलि गवा का, तैसे भाई बिटियो का कहूँ नीक से सुन्नर के मिलि जाए, दानो दहेज मिलि जाए। देखत हो भैया बहिनी बाबुलवा, ये अपन लड़का नाई पढ़ाई हैं, ये पढ़ाइयो के दमवा जोरि के लिया चाहत ही। ए अम्मा। का हुआ भैया राम प्रसाद? मम्मी हो, ऐसा है ना, जौन तू बुआ से बतुआत रहू, तो हम सब सुनन बाटे, लेकिन हम शादी वही से करब जेसे हम प्यार करित बाटे। ऐसन है ना बेटा, प्यार तू जहाँ करत रहो तहाँ तू करो, प्यार करब तहार काम है, लेकिन तोहार शादी करब हमार काम है, ठीक है? प्यार वार महिया दहेज नाई मिलत हो, ऐसे बिटिया खाली टेकाए दिए थिन सब। और जब हम बियाह करब ना तो वहाँ अच्छा खासा दहेज मिली, अच्छी खासी लड़की मिली हमरे हुकूमत से चले वाली। त मम्मी एक बात जान लियो, हम जाइत है पापा के लगे और पापा से जाए के सारी बात शिकायत करबे। बेटा देर ना कर, जल्दी जा, जल्दी जा। तोकर पापो अगर कोनो जवाब देक होई तोका ना तो हमसे पूछ के तबे देहैं। हाँ, जाओ, हम जाइत आने के, जाओ। जाओ, जाओ बेटा, जाओ, लेकिन आइ जाओ बियाहवा महिया। तो बियाहवा में हमार कौन काम बाटे? जब कुल तू अपने मन से करत हो तो वो कराई लियो। जाओ, जाओ बेटा, बहुत ऐसन पहिले भय बाटे, कहूँ तलवार से बियाह होइ जात रहा, कहूँ केहू कपड़ा से बियाह होइ जात रहा, तो हम ऐसे कराई ले बेटा, जाओ। हाँ, अरे दुलहिन का भई, काहे प्रसादे भैया गुस्साई गे? नाई जानू बुआ, लड़के हुए, मेला में जात है, 10 खिलौना देखत है, 10 ठो मांगत है, तो का 10 ठो देवाई दीन जात बाटे? हाँ, हाँ, दुलहिन, उ तो सही बात है। ठीक है दुलहिन, तब नहा कइ दीत बाटे, जान लो हमरे घर ही बाटे। अब आओ देखी जाओ बिटियावा कहिया। अच्छा, अच्छा, चलो ठीक है बुआ, तो बैठो बुआ, पानी वानी मंगाई। नाही, नाही दुलहिन, रहाई दियो, बहुत सौकेरे पूछ लियो। अरे बुआ, मंगाई थे पनिया, गुड़ है ना, अभी ताजा ताजा गरमे गरम बाटे, तो गुड़ा खाए के पी लियो पनिया। नाही, रहाई दियो हे दुलहिन, भेलियो लिखिया खाई, रहाई दियो। ना खा बाबा, गौवन बाटे, जान लियो कि खाए पी के चले ना नटिया तक। अच्छा ठीक है बुआ, ऐसन है ना, आई जाए इनके प्रसादे के पापा, तो हम पूछ ले, बातचीत कइ ले, तब वही लागे हम फोन कइके तुहन बताइब कि कहिया आई। अरे दुलहिन, वनसे तू का पूछत बाटियो? आखिर जौन तू चाहबो उहे होई, उहे वनहु करिहे, तो वनसे फायदा कवन है पूछे? अरे बुआ, उ सब सही बाटे, लेकिन कौनो कमवा रहत है तो उनसे हम पूछ लेइत है, ठीक है, ताकि उनका एक जिम्मेदारी होइ जाए कि कौनो बने बिगड़े तो मुड़वा नहीं फोरी हम कि तुही तो एस किहो बाटे, बाकी तो हम अपने मने से करे के, जौन हम कहब तौने होई। हाँ दुलहिन, हाँ, उ तो हइये है। अरे हमहू सब उहे करी थे ना। तब मने आवे में कौनो परेशानी नाई भई दुलहिन? नाही बुआ, कौनो परेशानी नाई भवा। ये तेल खतम होइ गवा रहा, तब गयन हो वहाँ सादुल्लाह नगर, वहाँ पेट्रोल डलाइन भैया 50 रुपया के, तब वही लागे आवा गए। अच्छा, अच्छा, इकट्ठे 50 रुपये डलाई लिहो। हाँ बुआ, हम कहन चले खइये है आखिर महिया, तो डलाई लिया जाए 50 कहिया पूरो पूर। नहीं, बहुत बढ़िया किहू दुलहिन, बहुत बढ़िया किहू, बहुत ही सूर्यमन किहू। ए गिनी नगर वाली, लाओ, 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 बच्ची बुलाओ, लाओ, लाओ, देखें, सब अपने घर के हुए, परिवार रहे हुए, जाने। हाँ चाची, बस ये साड़िया पहिन लिए, आवत हैं। अरे का साड़ी सोड़ा पहिरावत हऊ, सलवार सूट में ऐसा लिहे आओ। चलो हे बच्ची, चलो, चलो सलवार सूट में चलो। देखो, यह हुआ हमार बच्ची। अब भाई नीक बेकार जवन है तवन आप सबके सामने है, देख लियो। का बुआ मजाक करत बाटू? आखिर कवन मेटुक का हमार लड़िकवा है, कवन मेटुक कई पतोहिया बाटे? कहो काकी, कुछ बताए नाई रही है कि बताई दियो? अरे दुलहिनिया, हम सोचन कि वहीं चलिहे देखवारी में तो बातचीत होइ जाई। का पहिले ढूंढिया पुकारी भड़ाऊ करी। अम्मा, हम बियाहवा नाई करबै। ए दुलहिन, तनी अत्ते आओ, कनौ में हम तुहे कुछ बतुआए खाए। का हुआ बुआ? सुनो, इनके दुई नंदी बाटी, एक ठो करियई, एक ठो गोरहरकी। तो करियई से करबू तो फायदे में रहबू, कम से कम ओकरे नाव ई 15 लाख रुपया जमा है। हाँ बुआ। और गोरहरकी से करबो तो एक बात एक जान लियो, कुछ न पइबो, खाली एक मुट्ठा चाउर पाई जाबो और कुआं के दूब पाई जाबो, ठीक है? बस एकरे अलावा कुछ नहीं। का बताई, इन्हन तो बड़ी असमंजस में डाल दिही। करिया पतोहिया लेके जाइत है, तो गौवा के मनई बड़ा हिनैती करिहैं कि हो करिया करिया पतोह ले आई, बहुत बड़वर की मारत रही कि एकदम चाँद के टुकड़ा लाई टुकड़ा। अब करिया के नाई बियाह के लेके जाइत है, तो हमार बड़ा धन नुकसान होइ जाई। अरे बताओ, 15-20 लाख रुपया, इतना कमाए के लिए ना मनई 2-4-10 साल गंवाई दिए। हम बियाहवा नाई करब इनसे, करिया करिया हई। ऐसन है ना, हमार लड़िकवा मानी नाई, ठीक है? तो एक काम करो, अबहिन गोरहरकी बिटिया के देखाई दियो, और जब बियाहवा आई, बियाहवा के दिन आई, करियकी बिटिया के बैठा के बियाह कराई दियो, जाने ओकरे बदिया तो हम निपट लिया। ई कवन कनफुसकी चल रहा है? ऐसा ना हुआ हमरे अम्मा कुल पटाई ली जाए। अम्मा हो, देख लियो, हमें पसंद आई नाई, हम बियाह नाई करब। अरे चुप रहबो, हम तोहार भलाई करबे। बिटिया दूसर लेके आवत ही, ओका देखो। है, ये तो ससुरी बिटिया नहीं, सामान होई गए कि नहीं पसंद आवत है तो दूसर देखो। हाँ ठीक है, तब दूसर दिखाओ। दुल्हन, जाओ, अकई बिटिया को बुलाए लाओ। हाँ ठीक है काकी, जाइत है। चलो बच्ची। देखो भाई, गोरहरकी बिटिया आई है हुए। भैया, देखो, ई पसंदी है? अरे हाँ अम्मा, ई तो बहुत नीक लागत यही। मना कहत है, यही लागे लियाए चला जाए ऐसा। देख भैया, बहुत चरचरा ना, अबहीं बियाह होई तब लेके चला जाई। जाओ भैया, जाओ, बतुआवे हो तो बिटिया से बतुआ लियो। नहीं, नहीं, बतुआए कुछ नहीं है, हमें पसंद है। बहुत ज्यादा लिबलिबाओ ना, जाए के बतुआई लियो, नहीं बिहान के कहूँ गूंगी निकल जाए। तभी अम्मा चला जाई, बतुआई लियाई। जा बच्ची, जा, जा बतुआई लियो। जा हे दुल्हन, जाओ, जाओ, फट से ती पैसा लेके आओ, हमरे हाथ में धरो फट से। हाय रे हमार 500-500 के नोट, हाय रे हमार गड्डी, हाय रे हमार गड्डी। दुल्हन, गड्डिया लियत तो हयू, लेकिन जौन ये अदला बदली होए रहा है ना, ध्यान राखियो। बुआ, एक बात जान लियो, हमरे घर मा हमार मलिकाना हक चलत है, और हमरे बाद जान लियो इन्हें मलकिन बनाए के लेके जाइत है, और मलकिन हई है, हमरे घर के मलकिन रहिहैं ये। हाँ, ई बात तो खूंटे गठियाई लियो बुआ। हाँ पतोहा, तो इहो एक बात खूंटे गठियाई लियो तू। ई जौन भौजैया देखत नाई हो, बड़े माथुर के भौजाई है एकर। जब कहूँ से तू अपने बाती से बदली के बदला भयू, तो तोहार सारी मोटाई झार लेई। ठीक है बुआ, ठीक है। लियो, एक बैग पकड़ो, यही बैग में पूरा मिलाई के यहाँ 20 लाख रुपया है, यानी एकदम कैश कैश। अब एका ले जाओ अपने घरे गिनो। हाय रे हमार पैसा, हाय रे हमार पैसा, कड़ी कड़ी नोट। हाँ तो एक बात जान लियो, हम लड़िका के महतारी और तू बिटिया के भौजाई, हमार तोहार ऐसे ही बना रही। हाँ, तनिको खोट ना पइबो हमरे बातिन तू। हाँ तो यही बाती पर हमार तोहार बात डन है। अम्मा, हमें पसंद है लड़की। चलो ठीक है भैया। अरे बुआ, एक दाईं लड़कियो से पूछ लियो, हमरे सामने हाँ कहि दिए। का पूछ लिया, का पतोहा के बात? अरे जवन कहि दिया ना तो वो नाही नाही करिहैं। हाँ। तो ठीक है बुआ, अच्छा अब चलित है। और भाई अपने पंडित से पूछ पाछ के दिन उन धई लियो। देखा हम बहुत लम्बा नाई खैंचा चाहित, चट मंगनी पट बियाह हमें चाही। ठीक है, हमें काहे से हमें औरो काम बाटे, हमार लड़का बच्चा पढ़ावे के, फिर हमें और नंदी के हमरे बियाह बाटे, तो हम सोची थे चट मंगनी पट बियाह होई के काम खत्म। हाँ तो जाओ, ठीक है ना, तुहें चट मंगनी पट बियाह होए तो चाही, और तुहें मिली। 21 दिन बाद। दुल्हन घर आई, दुल्हन घर आई हो, दुल्हन घर आई। दुल्हन घर आई, दुल्हन घर आई, घर आई। अरे बुआ, तोहार हम बताई बाद में, टेंशन तू नइखे लेवा। अरे भैया, दुल्हनिया कुछ कहती है? अम्मा रस्तवा भरे में रोवत आई है भोंपा कढ़ाई। अरे आई अम्मा, अरे बप्पा, अरे भैया, सबका पकड़ पकड़ रोवत रही। तो मुँहा मुँहा सुखाई जात है कि नहीं? दहिजरा के नाती, तोका चाय पानी कुछ नाई पियाए पाए रहा? अरे अम्मा, पगलाए बगलाए तो नाई गई बाटे, हम चाय पानी पियाई ले चली के दुकानी दुकानी। अरे बाप रे, दिमाग मुका तार चढ़ी गा है का? अच्छा हे दुल्हन, जल्दी करो ना अरछन परछन, काहे से अभी हमें जाए के बाटे ई लाही काटे। लाही हमार पियरवा हुई है, हमार झारा है कि अब का बताई दुल्हन। केहू दहिजरू पुतहु कटवारी नाई मिलत है हमें कि हमार कटाई दिए, लेकिन तो काम लाग के कहियो ना, ऐसा नाई है कि बूढ़ा काम नाई लागी, लागी तब वही लागे हम बताई। अरे अम्मा, हमहू तो कही तो जल्दी से होइ जाए, लेकिन जवन रसम है तवन तो रसम करही परी। अम्मा, वैसे एकरे चक्कर बहुत आवत रहा, रहिया में दो तीन दफा वकलानी है, कही सब "हुआ, हुआ।" तो हम कहें तनी गड़िया स्लो चलाओ, ठीक है, तो ड्राइवर साहब स्लो स्लो चलावत चलावत लइके आइन बाटे। तो एक काम करो, जल्दी परछन वरछन कइ लो, जौन तुहे रसम उसम करे के हो, ओकरे बाद इन्हें ले चलो कमरा महिया। हे भैया हे, जल्दी गाड़ी खाली करो यार, हमें दूसरे जगह बुकिंग उठावे के है, तो सब यहीं लगाए हो 2 घंटा। ए जाओ भैया, का तू चरचरान हो भला भई, नहीं कहे हमरे एक्के ठई पतुआ बाटे, और जौन रसम होत तौन हम रसम पूरा कइले तबे वही लागे उतारब। हाँ, पैसा लियो, कोनो फ्री फंड के नहीं लेके आयो है। अरे तो कुल रसमवा याद है आपका, और ई नाई याद है कि ड्राइवर का उतरवाई अलग से लागत है, 1100 लीन जात है, ई रसमवा नाई याद है? एकरे देख दाई तो चुप्पी साधे हो, इहो रसमवा पुरियाओ तो 2 घंटा और बैठा रही। मने यह तय भय रहा, हनाई लियो रुपया, ओकरे बाद उतरवाइयो दिए, एक चार आना न देब, एक बात तू जान लियो। अरे ठीक है, ठीक है, ना दियो, धई लियो, और आप बाढ़ो मोटाओ। आज जब हमार पतोही न आए होत ना, मोछाड़े, तब आज हम तार मोछ उखाड़ लेइत। काहे माता जी, ब्यूटी पार्लर वगैरह खोले हो का? अच्छा हे भैया हे, रहाई दे, रहाई दे, रहाई दे भैया, बहुत ही होई गए, नहीं तो हमार दिमगवा बिखर जाई अब। अरे ठीक है, नगदवा न दियो, से दुई ढकिया दई देती हूँ, सिकौली उकौली कोई बढ़िया बढ़िया धरा है, मौनी उनी। हे, दई दिया, अरे हम कुछ ना दियब तुहैं। अम्मा, अरे जल्दी कर अम्मा, हमार गोड़वा ओड़वा जान ले कि पूरी रतिया हम सोएन नाई है। पंडित बाबा हमें जान लियो कि हमरे ऊपर पानी छिरिक छिरिक जगाइन है, सोवे नाई दीन हमें। तो हम फट से ती कुल हमार रस्म वस्म करो, हम चट से ती जाई अपने बिस्तर पर देई। ओहो, तो दुलहिन नाई पावत बाट्यो, ऐसे सहजई मिल जाती है। अरे कल्ली बुआ। लाओ, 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 रुपया निकाल लाओ। लाओ, दुआर छकाई बाटी, हम रुपया लाओ दे। बे, हम रुपया तुहें देई? तू लाओ हमरे मेहरारू के रुपया दियो, मुँह देखाई। कइ लिए ना कंजूसी वाली बात, कइ लिए। अच्छा ठीक है, तो करे मेहरारू के हम दे दे 5 रुपया। ए, 5 रुपया दिए है, बस। 5 रुपया नहीं, कम से कम 501 रुपया दियो। अरे सालू कार्टून कहिया ना 5-5 रुपया मुँह देखाई मिला रहा। गउँवा के अपने दू जनी गए रही, देखे तब दिही रहा। अरे बुआ, तो मुँह तो रहे के चाही, उनके 5 रुपया लायक मुँह रहा तो 5 रुपया मिला। हमरे दुलहिनिया के ना 500 रुपया वाला मुँह बाटे, 500 रुपया लाओ दियो तब देखाइब हम। अरे बहुत छरछराव न जाने कि नहीं, 2-3 साल बीते दियो, एक हाथ दुलहिन ना झंडा लहराई तो कह दियो वही लागे, तब हमसे कहिए, "ए बुआ, तनी चौराहवा चले चलो, ब्यूटी पार्लर वाली ही हमरे साथे।" काव कही भैया, दुलहिन बनब बहुत बड़ी बात होई जात है। अब हमें क्यों काव बोले, हमें जवाबो नहीं दिए के, खाली सुन लिए का है। का रे भैया, दुलहिनिया कुछ कहती है? अरे अम्मा, उ कहत बाटे हमरे चक्कर आवत है, 3 दिन से खनवे नहीं खाए बाटे। ओकर भौजी ओकर खनवे नहीं दी, कहत रही एकर भौजी कि खाना नहीं खाए चाही जेकर बियाह रहत है तेका। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, बस ये एक ठो गौनई होई जाए, ओकरे बाद फिर जाए अंदर जाए। अहे ड्राइवर भैया, तू का घपर घपर ताकत बाटे हो? इन्हीं सबके सथवा तू परछी लेई का? मने कोनो तोहरे दुलहिनिया चिपका खड़ाई, हम अपने गड़िया के लगा खड़ाई, समझो, हमें पैसा दे निकली हम। अरे बैठो, अबे दीत है, बिना रसम कइले हम तुम्हें एक चार आना न दियब। गाओ हे बच्ची गाओ। और वह सब कहाँ रह गई, नाई आई भला? मझिलकी बूढ़ा तिउराइन, बूढ़ा बड़की काकी, छोटकी काकी, ये सब कहाँ रह गई? देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ बहू रानी सबको अपना समझना, ओ बहू रानी सबको अपना समझना, मैं हूँ सासू जी तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ए बहू रानी सबको अपना समझना, ओ बहू रानी सबको अपना समझना, मैं हूँ ननदी जी तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ बहू रानी सबको अपना समझना, ओ बहू रानी सबको अपना समझना, मैं हूँ बुढ़िया के तेरी बूढ़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। चलो हो बच्ची, ले चलो। वाह, घर दुआर तो बहुत मस्त बना है, बहुत बढ़िया बना है। जिस दान दहेज दिहिन हमरे भौजी ना, तो घर तो बहुत बढ़िया है भाई। हो लियो भैया, तो यहाँ फुफुआत बाटे। का करें, सारी रतिया तो पंडित जी जगाए रहत है। हाँ, एक तो यार हरदी मेहंदी, ये महा नाई सोवे देतिन, लड़कन का सुतारे, ओकरे बाद में यहाँ बियाह एक दिने। हे, ले चलो कोहबरे, ले चलो कुआं पे, ले चलो, हो, ले चलो काली माई थाने, ले चलो, कुल दौड़ाए रहत हिन। बेचारे थकी जात है, बताओ ही है, परा है, सोवत है। ए भैया, भैया हो, भैया। अरे मोरी माई, ई खर्राटा दुलहिनिया कैसे बर्दाश्त कर पाई? कहूँ यही खरती तलाक ना होई जाए। ए भैया, लल्ला, ए लल्लू, ए भैया। के बुआ? हाँ बुआ, बताओ, बहुत करियर नींद आए रहा, इतना करियर नींद आया है कि का बताई। अरे भैया, यहाँ दुनिया के मच्छर काटत हैं, जाओ अपने कमरा में सो जाओ, उठो। हाँ बुआ, जाइत है। हे दादा, परि गएन, हमहीं कुछ आराम कइली। ज्यादा नहीं, तनिक भर हमहूँ फुफुआइली, काहे से भौजैया हमार इतना काम कराइस ना, इतना काम कराइस कि काव कही। चूल्हा जौने दिन परा है, वही दिन आयन बाटे हम। हाँ, चूल्हा बनायन, माटी लगायन, घर दुआर लीपन पोतन, ओकरे बाद तेलवान किहन, भतवानी के दिन लावा भूजन, तेल लगायन लड़िका के। अरे दादा, हम थक गए, मर गए। आज ये दुलहिन आई गए, छुट्टी मिल गई। अब एक जने रिसियाए के चलो गए, लेकिन अब लड़कन से का बताई कि तहार फुफ्फा काहे रिसियाई गए। इतना दान दहेज देवायन अपने भौजी कहिया, लेकिन हमरे भौजी बड़ी ललचही बाटी। हाँ, ई ना सोची कि अच्छा लाओ नंदोई कहिया ठुआ मुठिया पहिराई दियई। इनके बियाह परा है, हम यही चूर मरेन 15 दिन से। इतना काम किहन, लेकिन भौजी हमरे लावा परत महिया, दुल्हा साजत महिया, नेहछू जवन छोड़ी है, 2, 4, 5 रुपया छोड़ी है। सुतारे कही था कि 100 रुपया नहीं गिरा होई, और मेहरारू आ रही 200 मेहरारू। दुलहिन, कौनो चीज का जरूरत होई तो बताई दिहो, दर दवाई के, जैसे मूड़ उड़ पिरात होए या चक्कर वक्कर आवत होए या पानी वानी की जरूरत पड़ी तो तुरंत बोल दिहो, हमरे सभी लायक तो पहुँचाई जावे। नाही अम्मा, दवाई लिहे रही अम्मा, हमरे दिहिन ना है, तो वह ये बहिनी छोटकी बच्ची लेके आई है, दिहिन पानी, तब दवाइया खाए लिहन बाटे। बस खाली एक कप चाय बनवाए भेजवाए दो मम्मी, काहे से हमार मुड़वा बहुत टन्न टन्न होत है। ठीक है पतोहा, ठीक है, तो हम चली? दूसर बात ये है अम्मा, बहुत डर लागत बाटे, अब कहूँ आवे में तो ऐसा ना हुए बिगड़े हमें दिया कहिया, काहे से देखवरिया महिया हमरे गोरकी बहिनिया दिखाई गए रहा, बियाह हमार कई गए। अरे काव बिगड़ी है काव, हम पट्ट सती बोलायो, हम पीट पाट के धई दे वही लागे। हाँ, अब वही उनके बाप का नहीं हम चलाई दी था, तो वह कौन खेत के बेथुआ हुआ। अम्मा, हमरे भौजी कुछ आपके लिए भेंट दिही बाटे, लियो, ले लियो। लाओ। लियो मम्मी। ओहो, वाह भाई वाह, बहुत बढ़िया भेंट दिही हमें भाई। भले कहवाए न मौके पर हमार दिमाग काम कई गए। आखिर खाली करिए तो है तनिक भर, बाकी इतना धना दौलतिया तो लइके आइस बाटे। अरे, ऐसा है रुपयो मिल गए और पतोहियो मिल गए, बस खाली उज्जर उज्जर लइके का चाट एक रहा। बहुत देर कई दियो हो, कहाँ रहे हो? हम अकेले बैठी रहन। अरे यार, इतनी तेज उहाई लाग कि हम कहाँ गिर गए, कौनो पता नहीं। वही बगियवा नहीं, बगियवा किनरवा खटिया बिछावा रही, खटिया गन लेट गन, ले खर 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 सोई तो बुआ गई, जब जगाइन तब हम जाग गन। अरे बाबू पंडित जी, हमहू बहुत जगाए रहे, हमसे कहा घूमो रछिया, ई तो कहा तू पकड़े रहे हो, नहीं हम ढमरियाए जाई, हमें पता ही न चलत। इतना नींद लागे कि हम ऐसे बैठे बैठे ऐसे से सोई तो हंसे। अच्छा, ई कुल बात छोड़ो, कार्यक्रम शुरू करा जाए। जैसे तार मर्जी हुए। ठीक है, तो शुरू करीत है। ए मम्मी, मम्मी हो। लागत है कुछ लोचा होई गए का? का बा भैया, का भई? का नाई भई, ये कहाँ से आई गई भूत प्रेत चुड़ैलियस? हम जौन देखे ना, इतनी सुंदर बिटिया देखे ना, ये कहाँ से ले आयो? अरे हमार भैया, ई सुन्नर है, सुन्नर है, ठीक है, ई कौनो मिलावट नाई है। चाहे जितना घाम में काम कराई लेबो, एकर कलर नाई बदली हमार भैया। कुछ बात माना करो, समझे से तैयार नाई हो, समझे के तैयार हो तो तू हम राज के बात तू हम बताई। ऐसा है ना भैया, जुग जमाना बहुत ही खराब है भैया, बहुत ही खराब बात है। हम तो कही था मेहरारू ऐसन लेके आओ कि केहू का देखम न पसंद करे, ठीक है? तोहरो मान सम्मान इज्जत बचा रही, घरहू के मान सम्मान इज्जत बचा रही और वहू के बचा रही, ठीक है? एक आके कानी हुए तो ले आओ, ठीक है? मेहरारू यहाँ काम काजी हुए, तहार घर दुआर सिर जाए, तहार लड़का बच्चा देखे, हमारे देखे, पस परिवार देखे, आपन सिर जाऊ को हुए। मेहरारू ऐसन चाहिए हमार बच्चा। बिहान के कहूँ जैसे तोहार ट्रांसफर होइ जाए हमार भैया, गोंडा से तू कहूँ बाहर परदेस में चला जाओ, तो कम से कम तुम्हें ई तो न शक रहे कि हम चलाएं तो हमार मेहरुआ केहू दूसरे से बतुआती होई। भैया तनी तू गंभीर से समझो ना, बाबू तू समझे कोशिश नहीं करत हो, कोशिश करो, सब अच्छा है। नहीं मम्मी, हम न मानब। असली बात का रही, तू हमें बताई दो, काहे तू बदलियो बाटे। नाहीं तो अब्बे हम पुलिस बुलाइत है और तुम्हें हम जेल में चाकी ना चलवाएं, तू कहि दियो, जिंदगी भर तू जेल के चाकी चलइबो। हाँ, अरे ना, ना, नाहीं, हमार बच्चा, नाहीं, नाहीं, तू हमार लल्लू हो, अइसन ना कर हमार बच्चा। हाँ, हम अपन गलती बताइ दीत है, बताइ दीत है हमार बच्चा, बताइ दीत है। बात ही अइसन रहा ना कि ई गोरहरकी में कुछ नाहीं मिलत रहा, कहत रहिन खाली कोछे के चाउर दइ दिया, भूजा चबैना ना दिया भाई। ठीक है, तब भैया बताओ कितनी बेइज्जती हुआ, तहार कितना नाव है, बताओ कितना नाव है, गाँव में सुतारे बैना ना हम बंटवाए पाइत। और कहिन करिए से करबो तो हम बढ़िया रकम दियब, दहेज दियब, कुल सर सामान दियब, तब तो तू इतना सर सामान पायो, हम कैश दीन बाटे। अच्छा, मतलब तू दहेज लियो, तो रुको हम पुलिस के फोन करीत है। हाँ, अरे हमार बच्चा, गलती होइ गई, गलती होइ गई, हमार लल्लू, गलती होइ गई। तहार अम्मा हुआ, ये भी है कुल करबो हमरे साथे, बताओ ये कुल करबो, तू तो हमार लड़का हो। अरे यार, काहे मम्मी के इतना परेशान करत हो? अब मम्मी के ना परेशान करो, रोए दिन वैसे। अब जो रोई ना, तुम सारी बात बताई दे, सही सही ना तू बताओ। आय? कौन बात? तोरे सबके कौन बात? ये कहा? अरे अब मम्मी का बताई तुम्हें, हमरे खूब परेशान करा गए। आय? हम कुछ समझे नहीं भैया। दरअसल बात ई रही ना मम्मी कि हम इन्हें पहिलन से प्यार करत रहन और इन्हीं से शादी करा चाहत रहन। और हम तुम्हें बताइत कि मम्मी हम इनसे शादी करब तो ये करिया रही, तू बियाह इनसे करती हूँ ना। तब हम वही कुल हम खेल रचन ना कि ताकि तू इन्हें पसंद कई के लइके आओ। नहीं रोज संझा सवेरे खुटुर पुटुर खुटुर पुटुर हुआ करत तो खुश ही न रहती हूँ। करिया पतोह देख के हम ले आई तो भाई हमार मजबूरी रहा कि अपने महतारी का हम खुश राखी, तो जौन काम हमें करे कु काम हम तोहरे जरिए करवायन। ए रे दहिजरा के पूत, तै हमर रोवाइ लिहे। अरे मम्मी, आखिर तोहरे लड़िका तो हुई, तू डाल डाल तो हम पात पात सारी बात ये फोने पर मैं बतावा करत रही। रुकी जाओ, बताई थे दहिजरू के नाती। अरे भागो। रुका, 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 रुका। ए तुरी के, इनके महतारी पूत के चक्कर में हम पिस गयन। अब देखो, पता नहीं कान कब आवत बाटे, वैसे इतना देर से ती आए रहे।